छठ पूजा ई अपने देश में कब शुरू भय, कैसे मनाई जात है, एकर रीत रिवाज कुछ बतैबू हम्मे? हमहू जानी ताकि अपने लड़कन बच्चन के सुनाइब तो बताइब तो। अरे ए बिटिया, छठ पूजा ई अपने हिंदू धर्म का बहुत प्रसिद्ध त्योहार माना जात है और एकर तमाम मान्यताएं हैं, तमाम कहानी है। एक कहानी सबसे प्रसिद्ध बा जौन तुहें हम बताइत है। ए बिटिया, छठ पूजा उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, नेपाल में बहुत धूमधाम से मनाई जात है और यह पूजा महिया सूर्य देवता और उनके पत्नी उषा देवी के पूजा होत है। जाना थी बिटिया, कब ई शुरू भय छठ पूजा? राजा परिवर्ती और उनके पत्नी मालिनी पुत्र ना पावे की वजह से बहुत दुख और परेशान रहत रहिन, तो वे दोनों जने निश्चित किहिन कि हम सूर्य देवता और उनके पत्नी उषा देवी के पूजा करब। तो ये दोनों जने पूजा करब शुरू किहिन, ओकरे बाद उन्हें पुत्र के प्राप्ति भय। ओकरे बाद राजा परिवर्त का सोचिन कि हम अब सूर्य देवता उनके पत्नी के पूजा करब। वही दिन से ई चीज छठ पूजा के रूप में जाना जाए लाग है। तबे से बिटिया अपने गांव जवार में, उत्तर प्रदेश, बिहार, नेपाल, झारखंड में यह सब जगह ही छठ पूजा बड़ी धूमधाम से मनाई जात है। जान पायो है, अपने सबसे बड़े बड़े त्योहारों में से एक त्योहार ही माना जात है छठ पूजा। सब जने सवेरे उठ के अपन नदी पे जाए के सूर्य भगवान के आराधना करत हैं, उनका अगोरत हैं, तो फिर वह दर्शन दियत हैं, तब अपन जल वल चढ़ाए के वहाँ से सब आवत हैं। अरे, 3-4 दिन तक पूजा चलत है बच्ची, जान पायो है। रुको, तुम्हें हम पूरा विस्तार से बताई बा। अरे हाँ हाँ अम्मा, बताओ बताओ, तौने हमहू जाने रही अपने लड़कन बच्चन के यहाँ, जैसे आज हम्मे तू बतावत हो, वैसे हम सुनाइब उन्हें, तब बताइब, तबे तो हमार संस्कृति और हमरे सनातन धर्म के त्योहार जीवित रह पाई, जागत रही, लोग जनिहे तबे तो। छठ पूजा आवे से पहले 4-5 दिन के पहले घर के साफ सफाई और शुद्धिकरण पूरा एकदम बढ़िया सना कइ लिए के चाही घर में। काहे से छठ मैया तनिको भर गलती बर्दाश्त नाहीं करती, तुरंते वहीं ओकर ही फल दे देती। अब पहले दिन बिटिया भोजपुरी भाषा में छठ मैया के पूजा घर में कई जात है। और दूसरे दिन सूर्य उदय से पहले नहाए खाए के रस्म होत है बच्ची। और तीसरे और चौथे महिया का होत है अम्मा? 4-5 दिन पहले अपन घर का साफ सफाई होत है ना, तो 3-4-5 दिन के त्योहार तो होते होई छठ मैया के यहाँ। अपन तो बताओ और का होत है अगवा? तीसरे दिन बच्ची सूर्यास्त के समय शाम के टाइम सूर्य देवता के पूजा कई जात है और चौथे दिन सवेरे सवेरे भोरे भोर सूर्य उदय के समय सूर्य देवता के पूजा कई जात है। ओकरे बाद ही प्रसाद के वितरण हुई जात है लोग में, सबका प्रसाद देथिन, सब खात हैं, गावत हैं, झूमत हैं, जौन जेकर मन में आवत है तौन तय करत हैं। अब बिटिया, जे छठ मैया के पूजा करत है, जे छठ व्रत उठावत है अपन, उनके घर में सुख समृद्धि, पुत्र के प्राप्ति, सब कुछ एकदम बना रहत है बाकायदा। घर में प्यार, एकता, सब कुछ बना रहत है बच्ची। यही के नाते हम सबका कहित है कि हर केहू छठ मैया के व्रत रखो, छठ अपन उठाओ, और आपन ई छठ त्योहार ही हर बड़े बड़े त्योहारों में से एक माना जात है छठ पूजा। जान पायो है? यही के नाते तुहें कि कहन बाटे कि बिटिया छठ पूजा तुहू उठाओ, तुहू राखो, तुहू करो। यही के नाते तो अम्मा हम उठाएन बाटे छठ पूजवा, यही के नाते जानियो, तू हमसे कहियो समझायो, पूरा जानेन समझेन, हम कहन अगर जो आज हम छोड़ देबे तो बिहान के हमरे लड़कन बच्चन के यहाँ ई पता ही ना रही, हमरे नाती पोता जनबे ना करिए कि छठ पूजा का होत है, छठ मैया का पूजा कैसे करत है, का करत है, काहे करत है, ई चल तो भुलाइन जाते हैं। अच्छा बहिनी, अब तो बिटिया जानी के होबू ना कि कैसे छठ पूजा के शुरुआत भय, के किहिस, का नाई किहिस। तो एका बताओ, मोटकी कहाँ रही गे बाटी? अबहीं तक के तैयार होइके नाई आई बाटे। मने बताओ, सवेरे से संझा होई गे, उनके काम नाई खतम भय अबहीं। अरे ए अम्मा, तू तो जनते बाटिउ कि बड़की जिज्जी के सजे सपरे में कितना टाइम लागत है। एक तो इतना लंबा चौड़ा भगवान उन्हें शरीर दे दिए हैं, तेल बुकवा लगावत उन्हें उतने देर लागत है, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगावत ही उतने टाइम लागत है जितना लंबा चौड़ा उनका शरीरिया बाटे। तो रुको, अउते होइहैं, अउते होइहैं, अबहीं कहाँ लेटे हुए बाटे, सूर्य भगवान तो वहीं दिखाते हैं एकदम चटक चटक के। अरे मोटका, तोहे कितना टाइम लाग गया था सजे सपरे महिया? यहाँ छठ मैया के बारे में बतावत रहन, कैसे पूजा शुरू भय, कैसे का भय, कैसे का नाई भय, और तोहर वहीं सजे सपरे बनाई वाला है कि इहो आए के जान लियो, थोड़े के जाने वाला चीज होय जवन। अरे ए अम्मा, पिछले सलिया तुही तो बताए रही हो कि छठ पूजा कैसे शुरू भय, के की सबसे पहले, जानित बाटे हम। अरे हाँ भौजी, नहीं का हम जानित बाटन। आओ अपन काम कर लियो, अब जाई टाइम हो जात बाटे नदी की ओर, वहीं तो पूजा पाठ होई सूर्य देवता कहिया। हाँ अम्मा, घटवे पे पूजा पाठ होत है, हम तो यह जाने रहे, और कहूँ होत हो तो बताओ। ये का जिज्जी, तुम्हें हमेशा मजाक ही सुझा रहा था। आओ काम बूत कराई लियो थोड़े, कहिया जौन हुआ था दौरी उरी अपन सजवाई लियो, और ओकरे बाद चलो चला जाए। गाँव जवार के आदमी धीरे धीरे जाए लाग बाटे अब, ठीक बाटे। वैसे तो इतना लंबा चौड़ा शरीर बाटे, धीरे धीरे चलबू, उतना दौड़ के तो चल नहीं पैबू। अरे हाँ हाँ भौजी, नहीं के तुम्हें तो ना हमार शरीरिया निहारे में बहुत नीक लागत है। जब से आज खड़ी भइन तब से दो तीन चक्कर तू हमरे शरीर का निहार भई बाटे। अब की अगर जो निहारू ना तो उठा के चुरकिया पटक देबे, लागे छितराई जाबू कोहड़ा यस भंड देनी। पता नहीं कान का तुहन दोनों मिली के तू तू मैं मैं लाग रहा था। मने आज तर त्योहार हुए, आज के दिना तो बराई लियो, आज के दिना चुप रहो, अपन मुँह बांधे रहो, नहीं लाई के 5 रुपए फेविक्विक चिपकाई दे दोनों जने के मुँह पहिया, अपन चुप्पे मार बैठी रहबो। अच्छा अम्मा, चलो उठाओ अपन दौरी, और सब जने जात है, अपन जिज्जी, चलो अपन घाटे के ओर, अपन पूजा पाठ होई, अपन फटाक से पाई हो, चलो चलो घर ना बैठो, अब चलो चलो संझा होई के बाटे, सूर्यदेव अपन सूर्यास्त हुए टाइम हो जात होई। अरे अम्मा, बड़ी भीड़ लागत है तो घाटवा पहिया। हम तो जानी कि अपने ही गाँव जवार वाले खाली खा लाए के छठ पूजा मनावत हैं, दो चार 10, 15, 20 लोग होई हैं, लेकिन हियाँ तो मेला लागा है एकदम से ना, तांता नहीं टूटत है। अगर सरसों फेंक दिया ना अम्मा, तो एक्को सरसों भुईं गिरे के नहीं है, सबके मुड़वे पर रुक जाई। तब मने का जीजी, तुम्हें का लागत बाटे कि छठ पूजा ऐसन वैसन कौनो त्योहार हुए? अरे बहुत बड़ा त्योहार हुए, बहुत भव्य त्योहार हुए। आज अम्मा हम्मे एकरे बारे में बताइन कि छठ पूजा कैसे मनाई जात है, कैसे शुरू है, कैसे का होत है, जान पाई बाटे। अरे का बताई, हमें सुन के इतना नीक लाग, इतना नीक लाग जीजी कि तुसे का बताई। और नहीं तो का बच्ची, ए बिटिया, तोरे सब देखियो, ध्यान दिहु अपने त्योहार के, अपने धर्म के, अपने संस्कृति के हियाँ कब्बो भूलियो ना, अपने लड़कन बच्चन नाती पोता के बतावते रहो। जैसे हम आज तोहरे सबका बताइत बा, सिखाइत बा ना, वैसे तोहरो सब बतायो सिखायो। अरे तो ए जिज्जी, एक तो गनवा सुनौती तनी सा, कुछ गनवा वनवा सुनौती, थोड़े के नीक लागत। देखत बाटू, छठी मैया के पूजा करे आवा गए बाटे, आपन सूर्य देवता के आराधना करा जात बा, तो कुछ गाना वाना सुनाओ तुहू थोड़े कहिया। अरे काहे नाई हो ललिका, काहे नाई सुनाइब? मने गनवा सुनावे आई बाटी, गनवा काहे नाई सुनाइब? हो जब जननी है छठी माई के बारे में, जब जननी है छठी माई के बारे में, कइनी पहली बरतिया कुंवारे में, कइनी पहली बरतिया कुंवारे में। हो बड़ा नीक लागे घटिया बहारे में, बड़ा नीक लागे घाट के बहारे में, कइनी पहली बरतिया कुंवारे में, कइनी पहली बरतिया कुंवारे में। अरे जिज्जी, लेकिन तू तो कुंवार नाई बाटियो, तहार तो शादी होई गा बाटे, दू दू ठो लड़के बाटे तोरे, कैसे तू कुंवार वाला गाना गावत बाटियो? ए ललकी, ई हम अपना खत्ती नाई गाइत बाय, जौन कुंवार बहिन बिटिया अपने सबके भूखी ही छठ मैया के पूजा करत बाटी, उनके लिए गाइत बा ई गाना, जान पाई बाटे, ई गीत हम उनके लिए गाइत बा। मम्मी सिखावत रहली हो, पापा बतावत रहले हो, छठी मैया के महिमा क्षण में गावत रहले हो। का चाही बांस के बहंगिया, लच लच लचकी, तीन दिन भूखल पियासल पौआ नाही रुकी। हो भले थक जाइब देहिया सम्हारे में, भले थक जाइब देहिया सम्हारे में, कइनी पहली बरतिया कुंवारे में, कइनी पहली बरतिया कुंवारे में। तो मोटिका, और चलो, चलो, सूरज भगवान डूबे वाला है, और जल्दी से जल्दी पूजा पाठ कइके अपन घर की ओर चलो। घरहू केहू नाई है, और अपन चलो वहू अपन देखे के पड़ी ना, काहे से ना अपन जौन कुछ भी हुआ था घरहू तो है कुलिए। अरे हाँ, हाँ अम्मा, सूरज भगवान तो डूबे वाला बाटे। और चलो, चलो, चलो जल्दी से नहीं पूजा पाठ अपन जौन हो तो निपटावा जाए। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग देखा जाए और कमेंट करके बतावा जाए कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी है, वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।